अरे हमार अम्मा, बड़ी प्यारी सड़िया बाटे अम्मा, हमें बिदा लइके आए हो का? छोटकू जने सोए के उठौ नाई है, कहीं बुरा न माने कि सबेरे सबेरे ओकर मुँह देख लेहे। चला जगावत है देखे। ए देवरू, देवरू। का रे? भैया चाय ले ले, चाहिए पी ले। अरे कई बजत है? 5 बजत है। 5 बजत है? हाँ। इतना लेट चाय कैसे? लेट? और का? 5 बजत है, नींद भा का? 5 बजे ना यार, तो हम 5 बजे पी लेत है, बिहान समझ जो 4 बजे रात के चाय चाहे। 4 बजे? 4 बजे भोर में अगर चाय देबू तो पियब, नहीं तो जौन हो तोहर लोग के पत्ता काटब, तो लोग हटाई देबे हम। 4 बजे तो भैंस दूध न देहे रहे। दे रहा या ना दे रहे, हमसे मतलब ना, जल्दी को दूध के हमें चाय चाहे बनावे के, अगर ना बनावे के बाटे तो सीधे भैया तोहे जौन हो तो अब चल जा अपने नइहरे, यहाँ ना रहे तोहे, दूसरे घरे जा पूरी बखीर खा। अच्छा ठीक हो, हम कल शाम के 4 बजे चाय देब, आज पी ले। हाँ ठीक बा। गलती होई गे। ठीक बा। नमक ना है का यार चहिया में, तो नमकीन नमकीन लागत है, मूड खराब हो गया। The next day. भाभी हो। का हो? कैसन सुनत ना हऊ, कब से बोलावत, तोहरे समझ में ना आवत का? हम कब से भूखा नहीं बोलावत है तोहे, भूख लाग बा। खाना जल्दी लेके आवा। लियावत है। जल्दी आओ फट से। कब से तोहे बुलाओ, तोहे समझ में ना आवत है? इतना टाइम लगा दिया आवे में। जैसे बुलाया वैसे तो आवत है छोटकू। नौटंकी बतियावत हऊ। कहे है आधा घंटा से ऊपर लगा दे तू लेके आवे खाना है। चला छोटकू खाई ले, जमन चाहे बताया। दाल बढ़िया बा, माई बनाए का? अरे हम हई तब अम्मा खाना बनाई ही, हम बनाई का अम्मा बनाई ही? अरे तबे तनी तनी अंतितै आवल ठीक ना बाटे। हमें जान तू जीरा ना पसंद हो ना, जीरा ना जो कथा लगा दी। खाना ले जा हला। कथा लाए खाना बना, तोरे भगवान को खाना बना सहूर ना दे हैं। अरे थोड़ा ही खाई ले। हम खाबे न करब, जा तू हट ले, हट यहाँ से। मूड खराब होई सरवा, सुबेरे सुबेरे खट के आए रहे, सोचे चलब तनी बढ़िया खाबे, दिमाग फ्रेश होए, खाना ऐसन बनाए देन जैसा लागत है कि एकदम पूरा हालत खराब होई खात खात। मैं मरचा झोंक देन, कथा लाए बा खाना ही तोहार। का मुँह देखा तो खड़ी खड़ी है, तू हटा ये लेके हटा। महतारी हमार जब खाना बनावत है एक नंबर पर, जब एक दिन बनाए जाते ना, उस दिन पूरा मूड खराब हो जाता है। खाना क्यों बखान कबो ना करे, जब से उतरिन मारिन पूरा एकदम नाश कर देन। जा हटा इस तू। तू ज्यादा ही। फालतू में सरवा। महतारी मारू के खाना बनावत एक नंबर बनावत है। इनके लोग बनावे के सहूर ना, पता न के थलाए बनाए देन खाना। कहो हे भैया। का हो? ई हथवा में का लेहे है? साड़ी ले आई, तोरे भाभी के साड़ी ना रहीन, कहिन एक्खे साड़ी लेत आवत, हम कहे जाई बाजारे से लेत आई। भाभी के साड़ी लेहे है? हाँ। का उनके साड़ी ना रही क्या? ना, उनके साड़ी ना रही, तबे त ले आई है। अच्छा, भाभी के साड़ी लेहे हैं, देखा थे भौजी के मन बढ़ावत हैं। हर महीनवा में चार साड़ी पहिरत हैं, जो नौटंकी फान दे हैं। चली तनी माई से बताई ते। का रे माई रे। का बेटवा? तुसे हम एक बात पूछत हई। पूछा। भैया इतना दिन से कमात हन, एको हिसाब किताब देत हन? हम हिसाब लेबे नाई करित। कहित बड़ा हन, करत हन, करई दे। जितना पैसा कमात हन, ओकर आधे से ज्यादा जौन मेहरारू साड़ी पहिरावे में खाली चला जात। हर महीनवा चार साड़ी, पांच साड़ी। हमार देखत देखत एकदम आँख पिराए लागत है। बताओ, ऐसन काहे नौटंकी फाने हन उन? आजो लियन का? आजो लेके आयन है। का हम सोची, तनी सड़िया ही पहिरे त कुल नैहरे पावत है। हम इहे एक तोके जुगाड़ बतावत हई, कौनो ऐसन जुगाड़ लगाओ, तो साड़ी ले ले। दिमाग में का सोचत है? सही कहत है। अरे, हम कुछ सोच लेत हई ना, कौनो बहाना से मांग लेत हई। चलत हई कहम ना, राम खिलावन के बिटिया के बियाह परा बा। हाँ माई, इहे जुगाड़ लगाओ। लिया साड़ी हमारी दे। चल। चल। वाह, वाह पतिदेव, कितनी अच्छी साड़ी लियाई हैं। कहाँ अच्छी साड़ी लियाई हैं? हमें दे। ई का है अम्मा? कितना साड़ी पहिरत हो? महीनवा में तोहे कितनी साड़ी आवत है? हर महीनवा में ते आवत, छोड़ा, राम खिलावन बिटिया के बियाह परा बाटे, ओकर नेवता करे। 4 महीने में एक साड़ी आए बाटे, तुहे तोहरे आफत मची ब्या। हर महीनवा में ते आवत है, दुई से चार ठे। हर महीनवा के लियावत बुढ़ऊ? बुढ़ऊ लियावत हन, हमार बेटउआ लियावत, सारी कमइया त हमार बेटउआ कमात बाटे, कुल लेके तू साड़ी पहिरत हऊ, और केहू के मिलत है? अब साड़ी न मिले, हम लेके जाते ओकर नेवता करे। 4 महीने में इतनी साड़ी, हमका एक साल आए होइ जाती है, एक साड़ी लेके आए न, सारी साड़ी हमार खतम होइ गई, पहिने के हमें साड़िये न आइबे। कैसे छीनिन है, वाह, वैसे हमरे बटवे के हन, और ये साड़ी का हमसे छोड़ लेतिन, हमार रच के कदर ही न आए बाटे, बतावा। जाए अम्मा, ऐसन सास केहू के मत दे। का रे, कितना मोबाइल पकड़ छुअत है रे ताई? हैं? के हमार मोबाइल छुए के दामी ना? 50,000 के मोबाइल हमार, जौन स्क्रीन फोन नहीं ताई। हैं? के मारी रे? भाग, भाग, चल। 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 हट, हट। ऐसे दिमाग खराब कर, हमार मोबाइल फोड़ दे। मूड खराब कइ देहे जवान हो। का भा? अंकल मारेन है? हाँ। काहे के? बदमाशी करत रहू? हाँ। मोबाइल देखत रहू? मोइये मोइये करत हऊ, साफ साफ बोला करा। उनकर मोबाइल जिन छुआ करा। होइत बियाहवा जब अखी निकरे तब समझ में आए। जिन रो, रो जिन। हमके बेटवा बिटी बहुत खराबे लागत हैं। जब नहीं तब हमरे बिटी के मार देत हैं और वो बाटन कुछ बोलबे नहीं करी। हे हो। का हो? एक ही बात कहइए रहे तोहसे। का भे? हमरे माई तबीयत खराब बाटे, जौनपुर में भर्ती बाटे, कृष्णा हॉस्पिटल में, तहीं चलता देखा लियो त। कब भइन भर्ती? अरे काल समय भइन है, तोहसे बतवाइए रहे, हम तो काम में बिजी रहे, बताए न पाए। चल चला, हमें देखा लियावा। चला चला, तुरंत चली देखा लिया हो। अरे मोरे माई रे माई, हमें बतइबो ना करू, हम फोन करके बतिया ले हो। अरे हम कामे कामे में परी रहे। कितना लेट कई देत हू हो तू? दुनिया कहत माई हो, तबीयत खराब हो, तुरंत पहुँचे के चाहे। हे भैया, हे, कहाँ जात है हो? अरे, एकरे माई के तबीयत खराब बा, तनके जात रहे देखाई, भेंट करा दी, आवत। ओके माई के तबीयत खराब ना भव, हमें चूतिया जिन बनावा। देखा जब तोहर बियाह हम नौटंकी फान दे, एकदम मेहरारू लेके टहरा था रातों दिन। बेटा मेहरारू लेके बहुत घुमा, चला उतरा। अरे, छोट है, तनके छोटे के ना आए रहा कर। का छोट है? तू बड़ा है, तो मतलब चाहे जौन करबा, हम छोट है, कुछ नहीं करब हम। का बहुत कुछ करत है। अरे, फोन आए रहा, हमहू बतियाए अभी। हमें चूतिया जिन बनाओ, चल उतरा, चल उतरा। तू कुल करावत है। चल उतरा, चल उतरा तू, हटा। इन्हां लोग नौटंकी फान देन करत। चल उतरा, उतरा, उतरा। तब कैसे ओकरे माई क देख जाए? ओकरे माई क रहे दे, ओकरे माई क हम जाब देख आई, तू के टेंशन जिन ले। हाँ, तू जा, हटा। आ यार, एक दिन होई, एक दिन रोज नौटंकी फान दे है तू। मेहरारू बस में एकदम होई गया भाई, मतलब कुछ समझे, महतारी मतलब कुछ समझते ना कुछ तू। अरे यार, साल भर में तो कत्तो जात रहे ओकरे तू मेहर बसा एकदम होई गया, देखा दे इतनी बेर। जा हटा ऐसे। मूड खराब कइ देहन। चाट समोसा चटावे के बाटे जवन हो लौंग लता, बिरयानी चिकन खइहीं, और टहरावे लिया जाइहीं। आवा जब आइत हम। कहो ए, बिहान क हमार बूढ़ महतारी मर जाए, अउ हमका भी न छपटियाए कि हमार बिटिया में देखे नहीं आए, अउ हमहू ये बहुत छपटियात है। लिया के तो चलत रहे, का करी, ओके विश्वास ही ना बा कि बीमार है। जाए तो बर्दाश्त करो, गे बाद देखे ना। अरे उनके देखे से अउ हमें देखे से कुछ फर्क ही नहीं बे। तो का करबू यार, जब एक में रहाई के बाद, संगठित रहाई के बाद, तो सबकर सुनाई के तो परे। का करे, जब एक में इतना बड़ी समस्या बा, सहियो बातें पे इनके सब विश्वास नाई बे, अलगे होइ जा। ई कुल जबान जिन खोला करा, ठीक हो? तनिके बात बर्दाश्त करके गम करके रहा करा। ज्यादा बोलबू तो गुस्सा आई जाए हमरे। गम करके रहा करा, आयन से और बतावे। आलू खेत बनावत बनावत जवन ह पूरा इतना गर्मी के मारे हमरे पसीना चुएला, एकदम दिमाग खराब होइ गया। एक्खे मेहरारू हमार बाटे, शौक सिंगार कई दिन भे बैठी रहत है और हमार भूख के मारा हालत खराब बाटे जवन हो। चली देखी जवन हो, खाना खाए ले मांग के। स्वाति, तनी खाना लेके आवत है। कहो, कहाँ बा? बुलावत है, सुनत ना बा। ए स्वाति, तनी खाना ले आवा हो। ना सुनेस, देखी का करत। कहीं फिर शौक सिंगार त ना करे चालू कइ देब का लागत। चली। स्वाति, ए स्वाति, कैसन बहुत सोवत हऊ हो? लागत ढेर काम धंधा कइले एकदम थक गब का लागत ना सोवत। जब देखा सोवते ही रहत है। ए स्वाति, तनी उठा खाना दे देता। ए डार्लिंग। कहो। तनी उठा खाना दे दे हमें। तनकी से बहिन की रील देख सुत्ते रहे तब तक आइ के डार्लिंग डार्लिंग करे हैं। अरे, अरे यार, आलू मेड़ी बनाए के आवत है, खट के आवत है, परेशान है जवाना, तनी खनवा लिया के दे, तू खाए ले हम। नदी गड़िया तो नींद खराब कर दिए, जाके किचन में से खाना ना ले सकत है तू। अच्छा, तो हम कौन गलती करे, तो हमें काहे गरियावत हो के धवी ने तू? तो काहे हमार नींद खराब करे? हम तनकी से रील देख के सोते रहे, तब तक आइ जगाए दे, डार्लिंग, डार्लिंग, स्वाति, स्वाति चिल्लाई के। चल अच्छा ठीक भैया, सोई जा, हम जाते निकार किचन में खाए लेब। हाँ, सोई जा, खाए ले। हाँ, ठीक बा। जनता ना, नींद एक तो खराब कर दिए। ठीक। हाँ, जा। जाते हम निकार खाए लेब, सोई जा भैया, सोई जा तू। नींद आवत रहा तो हराम कर देन। चली भैया खाना खाए ले, महारानी के कहे खाना दे, खाना ना देही, अपने हाथे निकार के खाए ले कम से कम। मेहरारू के रहे कौनो सुख ना अब हमें लागत। कहो नदीगाड़ू, खाना लेके आई है, खाली पेटवा तू उतारू है एकदम। मतलब खनवो न खाई? अरे झउआ भर खनवा लेके बैठा है, जैसे लागत तोही अकेले भर बा तोहरे। बहुत खाना खात हई हम। दलिया केथौ लाए ना बना बाटे, लागत एकदम हमार दिमाग खराब बाटे। लागत उहे हमार भविवा फुहरिया रोज बनावत बा दाल। का कहत है हो? का ना निक बा तोहे? दलिया केथौ लाए ना बाटे, लेकिन वो भविवा बनाए बाटे, एमे जीरा फीरा ना केथौ लाए। हम। तू बनाए हो? हाँ। तबे तो जौन हो जिरवा महकते बाटे। निक ना लागत है? हैं? निक लागत बा, तबे हम कहा दे, तबे जिरवा महकते बाटे जौन हो, बड़ा निक बनाए हो। ऐसन खाना तो हम जिंदगी में ना खाए, जैसन तू बनाए दो इतना अच्छा सुंदर खाना। बहुत सुना तो तोरा हरदम भाभी ना आवत है, भाभी कलूटो के पूछत है हरदम, देखी त दिन रात नहीं के सपना देखत है भाभी, भाभी। नाहीं, बहुत टॉप खाना बनाए हो, ऐसन खाना हम कहूँ खाए ना रहे, बहुत अच्छा खाना बा। बहुत बढ़िया बा, हमारे वाली खाए लेते। एक से थरिया चापा था, पेट तो निकरा जात बाटे, मोटा एक भैंस हो जात हन, जैसे भैंसा लागत हन। देख तो जीव जरि जात हमार। चला ठीक बाटे। दिन रात खटत खटत जैसे लागत है जीव भी आई जात बा। का करे हम? कहो छोटकू, कैसन तू सब बात कहिए के यहाँ खेतवा तक सुनात बाटे? का भाभी? कैसन बात कहिए के यहाँ खेतवा तक सुनात? बतकहिया कुछ ना कर रहे हो, ऐसे जाना थू प्राणी में थोड़ा बहुत हो जात है, बाकी कौनो बात ना हो। कैसन हम बनाए, हम बनाए, दुल्हनिया चिल्लात रहे और मारपीट का आवाज आवत रहे। कुछ बात ना ऐसन हो, कौनो बात ना हो। निक ना का खाना? खाना बहुत बढ़िया बा, एकदम अच्छा बा। तब का, मेहरारू तोहार बनाए तब निक होए, खाए बढ़िया। ऐसन खा के थरिये उत मसक। हाँ, हाँ, एकदम बहुत सुंदर खाना भी बनावे, एकदम अच्छा, एकदम निक, खूब देखा तो एकदम बढ़िया, सब तक खाई नहीं, आधा ज्यादा खाई नहीं। तो जीरा छौंकब छोटकू। हाँ, तो महकत बा तबे। अरे, जीरस कहिए तू खाए लगा? अबे जीरस खात ना रहे, तू बनावत रहो, ना खात रहे हम। अरे, तोहर गन्हात रहा जीरा। कहिए कहे रहे, महकत रहा, गन्हात रहा। अरे, जानता ना है, देख के जरा सुलगत होइए हम, मैं बनवत खियावत है। एक थरिया चाप लेत ही। जरत ना है, छोटकू बड़ा नसका निकारत रहन। अब तक थरिया फेंक दे होतन त कैसन चल, अच्छा, ठीक बाटे, तो हम लोग बतियावत जा, हम चलत है, हटत है यहीं से। बेटवा केतनी निक हमारी बिटिया के साड़ी लिए आए बे। और का बेटवा जानत है बहिनी हमरे ऐसे। अरे हमार अम्मा, बड़ी प्यारी सड़िया बाटे अम्मा, हमें बिदा लइके आए हो का? अरे अम्मा, अरे बहिनी, तोहरे बिना ना, बिटिया बिना मंगाए है। देखी अम्मा, तनकी देखी, अरे अम्मा, बड़ी नीक अम्मा हो, दे दे तनकी, दे दे अम्मा, देख ले तनकी, एक देख ले, एक देख ले, कैसे लागत। बिटिया बिना मंगाए है रानी। और एक वाला देखी। अरे अम्मा, बहुत नीक लागत अम्मा, तनी देख ले, रचकी से खाली ऊपर डाल के देख ले। हम एक लेके आए, करवा चौथ के ला हो का? तोहे ना लिए, अपने बिटिया के लिए है। अरे अम्मा, ऐसे जिन कहा जानू अम्मा, जानू हम जाते लेके का। नहीं। नहीं अम्मा, दे जा अम्मा। दे जा अम्मा, मोर अम्मा, दे जा। अरे बाप रे बाप। हे बेटवा, यहाँ सुनता। ए छोटका। का माई? जल्दी यहाँ आवता। आवत है। का बताई, तोहर मेहरारू एतनी गौर घप बाटे। का गौर घप बताइबी? हाँ, का बताई, बिटिया बिना दो ठो साड़ी मंगाए रहे करवा चौथी, कहे भेजब, आज छोड़ के लेके भाग गई। अरे तो का अब माई तोर पतोह हो ले ले तो का होई ये? आई बिटियो पहले पूजो चली गई हो तो उ घर है इनका। अरे वो तोर पतोह है, वो जरूरी है पहले अब। चुपई रहे। का चुप रही बताओ? बहुत मेहरारू पक्ष खींचत है। अगर ओके तो तीनों सड़िया देने होती तो और खुशी रहा हमें। देखा, मेहरी के ओर से खूब लड़ाई करत। लड़ाई ना करत है माई, ओकरा साड़ी कमी रहे, हमसे कहत रहे लियावे के, अच्छा चल इतना ख्याल करी, कम से कम तही दे दिही। देखा, एक बात बा, हरदम एक जिन धूना करा। तो का करी, जब ओकर साड़ी के जरूरत बाटे तो कहत रही हम ना दे, तू ही दे दे। जवन जा। अम्मा का भा कैसन छोटकुस बात कहिए के है हऊ? काहे ना बात कहिए करी? बिटिया के दू ठो करवा चौथी के साड़ी मंगाए रहे, ओकरे पूजा करे उ, कहे देबै पहुँचवाई दे। आ इनकर मेहरारू छोड़ के लेके भाग गए, इनसे कहत है, कहत हन, का भा लेके चली गई? मेहरारू बिना देखा कैसे पक्ष खींचत हन। जाए दे अम्मा, दुल्हनिया को करवा चौथिया आई बाटे, उहो पूजा पाठ करे, दूसर मंगाई ले। इतना पैसा गांजा बा, कमाई के देबू? हे अम्मा, तोहार हथवा गोड़वा बचा बा कि एक आध मुक्का लगाए त नाई देहे? बोला, लेके गई सड़िया छोड़ के, हमें का मुक्का लगाई दे? तोहसे अब जबर होई गई, तोहसे साड़ी छोड़ ले है, जैसे हमसे झटके रहो, उससे झटक नहीं आइले हो। कहाँ खाए ना हाथी नाई तोहरे बस में बाटे। अच्छा, पुरानी चिरानी बात अब तू बतइबे करबो। बात बतावत है तू हो, ई का है? कैसन अम्मा क हाथ से साड़ी छोल लेत है? अरे यार, ओके जरूरत बा लेने। अरे ओका जरूरत बा, कहाँ नैहरे से मंगाई लेते? नैहरे से जानत हो, इतना मजबूत घरे के त हो ना। नैहरे से करवा चौथ मनाई जात है, ससुरे से नाहीं मनाई नाहीं, नाहीं, हमरी के यहाँ ससुरे से मनाई जात है, नैहरे से ना मनाई जात। एक बात हम ई बताई देई। का माई? भौजी के साड़ी आई रही, त खूब तू ते जान रहा। मेहरी बिना त कहा था का भा लेके चली गई। त का भा लेके चली गई? अरे गोर के निक के बनकर मेहरारू है, हम तो भौजी सौजी रहे। जाए दे, बात जिन बढ़ावा। तो का फालतू बोले थे, कुल बात खत्म कर, अब ले ले बात खत्म कर, हम जाते हैं। बात जिन बढ़ावा। अरे बाप रे बाप, तोहार मेहरारू रही ना, भैया लिया रहे तो बहुत ते जान रहा। अम्मा, हमें लागत मारस तोहार दतवा टूटी का। अरे अइबू हो श्वेता, जल्दी करा यार, लेट हो चले के बाटे जवन हो, बहुत दूर बा, आवा जल्दी करा। चली। ए छोटका, बाजारे जात हऊ का? हाँ, जात रहे पार्लर, ब्यूटी पार्लर जात रहे। एक ही हमें चप्पल लेहे आऊ। कैसन तू बिचौन में टोक दुहु आइ के हो? अरे छोटकू, हमरे चप्पल नाई रहे, हम कहे जात हईन त लेहे आई। अरे त अपने मर्दा से मंगाई ले, भैया से। कहिया छोटकू ई अलाउ होई गया कि दुलहिन बजारे उजारे जात हिन? भाभी, काहे टोकत हऊ? जाए न देबू का जैसे लागत? अरे हम टोकत नाई है, यही छोटकू रहन न, हमार महतारी बेराम रही, हमें देखे नाई जाए देन, तब और तोहाई त एकदम परी बनाए के लेके जात। एके बात कही? हाँ। गुस्साऊ ने? का गुस्सा? तनी ओकरे क्वालिटिया दे, क्वालिटिया, ओकर क्वालिटिया देख ले, का क्वालिटी बा ओकरे अंदर, अपने अंदर झाँक के देख ले। अच्छा। हाँ, ओकरे बाद तब तोहरे समझ में आई कि हमरे में का क्वालिटी रही ओकरे में। ऐसे लागत बा, उहउ लड़की है, हमहू लड़की है, जाना। कई तक पढ़े हऊ तू? कई तक पढ़े है, ओसे कम हमरे आवत हो त कुछ बताया, पोई पोई दे, तोन फुलवा के टहरा कहत है, इसना बीए एमएससी कंप्लीट बे। आठवीं तक नाहीं पढ़े हऊ, समझ में ना आवत तोहरे। जा टोका जिन, ठीक हो ना, जा खाना पीना बनाए ना, बर्तन तन मांज जा, हमरे आवत ले खाना पीना बन जाए चाहे, जा। ई ताव ना उन्हें देखावा करा, बहुत खाना बनाए, अब ना देखाए, तोहई हमहू का सिखावत हमहू बनाए ना चपाई तो। आई अम्मा, इहाँ आवत है। हे अम्मा! देखा अम्मा को आग लगावत है, देखत है। अम्मा का करही त टेंशन का लेत है रे? का करही अम्मा? गोंडा हो गया। आया, हीरोइन के लिए कूड़ा थान, हम ना दुलहिन रहे। कहो हे। का? तब तो बड़का बेटउआ जात रहा अपने माई के, इनके माई के देखावे बिना, तब तो तू कहे, "मम्मी, कैसे जात हैं?" आए, उन्हों बुलावत है। आई तो हाँ, सुना हो। चढ़ी गाड़ी पे लौटाई दे रहे, कैसे आज हमें लग जात है पार्लर घुमा? अरे यार, उ नए जमाने में मेहरारू हो, पढ़ी लिखी, अच्छे घरे से हुआ, इतनी सुंदर बा, देखत ना हो, उ जौन कहे ओकर इच्छा हम पूर्ण न करब। मेहरारू त मेहरारू, कैसन सुंदर, कैसन करिया। अरे माई, तनके छू जिन रे बगल। हम ना तोहार दुलहिन रहे, कभो ना लिया गया, पार्लर जात हईन। अरे वो बीएससी करे बा। अब बीएससी करे बा। बात है, बीएससी कैसन एमएससी? देवरान जेठान त एक तारे हईन, चाहे तनके गोर, तनके भैया हो, तू लोग मामला दफा रफा करा, हमें बल लिया जाए दे, चला। जाए ना दे, बंद हो जाए, जाए ना दे, बता। चला, हटा। ए, बंद कर गाय। अरे! जाबे हमने, चलो। पगलाई ना। ना जाए दे, ना जाए दे। अरे, अरे, अरे। जाए दे माई, जमाना जरत बा। अरे तोहई ना दिगाड़ू भूजै ले आए है, तबई ना हमें ले कुड़ पे आया। और ओ का कइ लेते, भैया, ओ का कइ लेते। इन्हें समझाई दे। समझाई का फालतू जिन बोले। हम ना मूड खराब होत बा हमार। सब जने चुप रहा, सब जने चुप रहा। एक पत्ता चाट खाए बिना जीव हक ये। पहले हम आई गए बाजार। सुन, सुन, सुन। का, का? पहले, पहले अगवा तक के है, वो जहाँ जाए तहाँ रोक लगाए है, वो धोती कपड़ा आवे तहाँ रोक लगाए है। अब कैसे तो अपने मेहरारू करबे त कैसे वो बर्दाश्त करे? अरे जाए लाए ना रहिन, वो काबिल ना रहिन, हमार मेहरारू एक काबिल बा। हमारे साथे जात हमहू एक काबिल है। इनके साथे जात रहे, हम अपने दुल्हवा के साथ हो जात। अरे दुल्हवा खाल अपने देखा बार साल झरिए ले जाए लाए बाटेन टकला है। हमार देखा। ना रह गए, चल भाग ले। थपुआ ये सायन। देखा, कितना दुख दिया मेरे बड़के बेटवा के। हाँ, तू जा, तू जा, बड़के बटोरी रहा। अगर न जमे तो हमार बंटवारा के बात खत्म। अब हम मेहरारू जो हम कहे ओके ले करब, तो हम लोग ना सुनब। बिल्कुल न रहाई देब अपने में। ठीक बा, ठीक बा। हम वही बड़का ही बेटवा के हाँ, ठीक बा, जा। हाँ, जा, जा हीरोइन, जा। जा, जा, जा। जा। पार्लर में। जा, ठीक बा। जा, टहरा हीरोइन, ठीक बा। जा। तब का करे चला। ले रहा हो जब इतना कुछ करे के रहा? चलो। चला। खतरा पनौती है, बिगाड़ देता है गाड़ी, है ना? बिगड़ गई हो तो जिन जा, जाए तो चलो पैदल। ना जाए दे। करे माई रे। का बेटवा? 9 बजे खाना वाना मिले कि ना मिले? अरे बेटवा, उहै बतिया त हमहू सोचत है अपने मना में, इतना टाइम होइ गई, सनकत मिनकत ना है घर में, ना बताओ, भूख मारी हमरे पेटे में चूहा कूदत, एकदम हमार हालत खराब बताए, बताओ, इतना खटत है, लेकिन कौनो हमरे बारे में टेंशन ना है, खाना ना देते। बड़कित गई घासे, चल देखी तोर मेहरारू का करता। चल माई चली। इतना टाइम होइ गया, खाना पानी के उनकर बेला ना होता। चल। हे श्वेता, श्वेता। कहो। 11 बज गए, तू अबे तक सोई हऊ, जवन हम खाना वाना बने होने कि ना बने? अरे, अरे, अरे। हट, हट। अरे, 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 कैसे तू मारत हऊ राजू? अरे, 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 अरे। नींद आवत रहा, बस 9 बजत, हमें जगाए दे ना। 11 बज गए जवन हऊ, अबे तक भूख लाग, मइयो खाना मांगत, हमहू खाना मांगत, तू अबे तक 11 बजे तक दिन तक सोवत हऊ। नदीगड़ुआ जगाए दे, नींद हराम करे हन हमार। 11 बजे तक अबे सोवत हईन, इतना बड़ा दावा देखावत हईन, तोहई मारत हईन। ए माई, हे, मारत बा जवन करस, ठीक करस, लेकिन अब चाहे जैसन काम जिन करना है, ग्राम पड़ोसी देखे, मजा लेके कर मेरे के मारत रही रे। मजा के मारी ना सजा पाई जाबा। चल, चल। ऐसे मन बढ़ जाए। जवन करस, ठीके करस जवन हो। ऐसन काम जिन कर मम्मी। भाग जा, नदीगड़ू, नहीं तो जनता ना तू। जाए दे, जाए दे, जाए दे। जवन करस अच्छा करस। जाए दे, बोल जिन। इतना दावा, इतना दावा। मेहरारू दबलहा रहबा, मेहरारू ऐसे चढ़ी रही। अम्मा, ए बुढ़वा, चुप रहो। रहा का? हम तो खेते में दौड़ी दौड़ी नहीं, नहीं भौजी, नहीं, नहीं, कुछ ना गिरा था, कुछ ना, कुछ। कैसन तू हाथ जोड़त कुछ ना, कुछ ना, कुछ ना, कौनो बात ना, कौनो बात ना, कौनो बात ना। अरे दुलहिन, कौनो बात ना है। आई खाना मांगत के लाग मारे हाली हाली, टकलो टकलो पीट ही आज दन। हम तो कहे दुलहिनिया बनाई खाए के अबे तक सोई बे, अब तक रात के सोई हईन। रात के सोए सोए 11 बज गए, न खाना देस, न पानी देस, आइन जगाई देहन, खाना मांगत है। कहीं भांग ओंग तो ना लिया खिया? अरे, ऐसन कुछ बात ना हो भाभी, तू गलत समझत हऊ। तू जौन काम करत हऊ, जा अपन काम करा। ये तो कहो हमार ओकर पर्सनल मैटर हो। झगड़ा करत जात हऊ ना, ये चली जात जाऊ सब जनी, ठीक हो ना? तोहार बुद्धिये कहाँ हेराई गई? हम तोहे 5 बजे चाय देत रहे, तबे तू दनक जात रहा। 11 बजे तक सोई। अरे, वो जौन करत भांग खाए हन का? अरे, कोई जौन करत कुछ सही बा। अरे यार, तुम लोग जैसे लागत कौनो चिरई चिर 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 से सुबेरे में नाहीं बोले लगती। अरे। चुप रहा, चुप रहा। ना जानत रहो, जात है ससुरे, हमें सबेरे उठे के होए। 11 बजे दिन तक तू सोई हो। तू का कर, तू बना ना सकत तू, हम ही बनाई खाली। ए, हम बड़ी है, छोट? बड़ी है। ए भौजी, हे, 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 भौजी, ज्यादा लड़ा जिन, ज्यादा रहे दे, शांत रहा। बुद्धि खुल गई। चुप रहा, जाए दे। भौजाई चारे बज मरते काहे, मर भगाओ। अरे, अरे, नहीं, नहीं, नहीं। छोटकू, इनकर कैसे हिम्मत तोहरे ऊपर हाथ उठावत है? लाते मुँह का दई मारा, भगतई भाग। नहीं, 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 जाए दे। तब तो हम लोग के धरब दुई लात। जाए दे, जाए दे, जाए दे, ऐसन कुछ जिन कहा। कैसे जबान चलावा? अरे, जाए दे, जौन बोलत चुप रे, चुप रे। कितना बड़ा दावा, हम ना जानते। अरे, कुल जबान बोला तो जाए दे भैया, सही बोला तो करो, गलत ना बोला तो। अरे, हमका बिना तू शेर भर हा, तोहर मुर्गी होई गया। भाभी, जवन कुछ भई माफ कइ दे भाभी, बहुत बड़ी गलती है। तो हम बहुत तड़पाए रहे, बहुत तोहरे ऊपर दावा दे, तोहर शॉपिंग वॉपिंग करे ना जात रहे, एक जितना शॉपिंग वॉपिंग करा उतने जिंदगी ले लेते, माफ कर। चला ठीक बा। बहुत था बैठा दे अटारी पे, हम मुड़े बैठल तो अटारी पे। इतनी खतरनाक मेहरारू मिल जाए भाभी, हम ना जानत रहे। टकला उकला कुल बन नहीं, बन नहीं बजाए ना। ए, राजू का हाथ जोड़त, हम मरता दुई लात भागत नहीं है रे। नहीं जाए दे। जाए तब का करी, अब तो जानत हो भयल बिया। अरे, अपने मेहरी से ठंडा होइ गया, तब तो भौजाई करबी का? हाँ, देख ले, कहा भयल बिया मोर करबो का? मिली है, वो नहीं ऐसे ही चाहत रहा। भौजाई के ऊपर चढ़ा है यार। 4 बजे चल माई, चल माई, जाए। 4 बजे चाय बना के देत रहन, तबो चढ़ा रहा। छोड़, जाए दे। खाना दे छवाई। छोड़, जौन करत कुल ठीक है। एकदम दिमाग खराब, जाए दे। चाय बना के लेके आओ जल्दी से।